अरे इतना गरू कैसे है? अरे राम हो, आए मन पियरा है कि माटी? अरे मोरे माई हो, मर गए हम। अरे राम हो, मुड़वा पर लादिन यहाँ चुलबुलवा के माई। अरे राम हो, अरे जा सारे मनई मजदूर, आ देखब सारे कई दिन चलत ही तोहार आ चुनाव के रुपया। अरे मोरे माई हो, अरे राम हो, बहुत गरू है यार, एकदम एकदम सारे का बन गया ही, बन गया ही एकदम मजदूर। अरे हमरे ठेहुने पे जा यार, ई किसानी उसानी, आ खेती किसानी हमसे ना होए भाई। हम बिना तेले के सब्जी खा लेब, हम ना लगाउब तेल भाई। आ ई पियरा हमका बहुत महंग पड़ती है। अब न जाए सारे के ओहमुर। अरे राम हो, ई पहिले बोझा, अबे तो 1.5 बीघा के बाकी है। अरे मोरे माई हो, एतना गरू है बोझ, आ चुलबुलवा के माई लादिन है। अरे राम हो, हम ना बोउब अब पियरा उयरा, आ जाए सारे के, ये का ढोए के लावा। अरे मोरे माई हो, हम ना खाब तेल, हम बिना तेल के सब्जी खा लेब भाई, हम ना खाब भाई। अरे भाई, अरे भाई, हमार सब किरिया करम होइ जात है भाई। अरे भाई, पहिले बोझा अबे, अबे 49 बोझ पड़ा है खेते में। आ एकरी चुलबुलवा के माई के कहे कि हुईं खेते में ट्रैक्टर बोलाए के एका मरवा ले। अब नया सिस्टम चला है मारे वाला, आ कहात यह बहुत महंग है। अरे मोरे माई हो, टूट जात यह गर्दन, आ टूट जात यह रीढ़ी की हड्डी। आ जा सारे, हमसे खेती किसानी ना होई, अब बहा देबे का बहिन, आ सब यही सार झर गई। अरे मौत हो एकरी सुखा की, ये का सारे का कहे रहे कि कटाए के बाद हमार ढोवाए लेहे पियरा, आ ई सार दारू पिए के बाद भुलाइ गया है। आ विधायकी के रुपया बेछाने है, आ चुनाव के रुपया, आ सारे पियत होए दारू, सुनत ना है आज। अब ई सारे एक हफ्ता न सुने, आ एक हफ्ता जब पैसा खतम होए तो फिर सार बनवारी के लगे दौड़ के आए। आवे, आवे सारे का, अब की मारब सारे के लाते लात। आ ई सार पियरा कटवा दीस, कहिस भैया तहाँ ढोवाई देब हम, आ सार देखाए ना पड़ा है तब से। भगवान कसम, अगर सुखवा मिल जाए, मिल जाए तो ही सारे के पटक के मारब। आ सार सुनत ना आया है, आ दारू पी लीन रहन, आ सुनत ना आया है। अपारे का लागी हो? आ तोहरे नाती हो, तहा छाती बाढ़ है। अब बतावा भाई, आ का भवा? कहा तई पांड़े भाई तई के आपन गड़िया देत्या, आ जाए कहन तई के ससुरारी, तोहरे भौजी कहन की बनवारी पांड़े के लई ले गड़िया, आ चला चली नैहरे घूम आई। हम कहे चला बनवारी भाई के लई ली गड़िया, तेल दवाई देत, लावा तई के भाई जाई तई के घूम आई। आई लतवा देखत हा, आ देखत हा ई लतवा, आ देत हुई गैंड़ सारे चार लात बही। जब सारे तोहका हम कहे कि चला हमार पियरा ढोवाई ले, आ तो कहे हा हम जात ही चाय पिए गुमटी पे। अब आए हा हमसे मांगे गाड़ी, चला जाए सारे नहीं तो भाई लाते लात, लाते लात, ताहे हम पिछवाड़ा सारे लाल कइ दे। सार आया है अब गाड़ी मांगे, आ कहे चला पियरा ढोवाई ले, हमका सार कानून बताई दीस। अरे पांड़े यार, का बात करता है यार? अतई के खाली ना रहे, नहीं तो ढोवाई लीत यार। अब बतावा, देत हा कि ना? देखो, साफ बतावा, नहीं तो चली भाई हम साइकिलिन से। हाँ, अरे, जितने के तहा हम गाड़ी से ना जाब, ओसी ज्यादा हम चली तहा पियरा ढोई। केहू के ढो देब, 500-600 रुपया कमा लीब। तू का देबे भाई? देखो, बतावा, देबे कि ना गाड़िया कि जाई हम? जेसी सारे 500-600 रुपया कमाबे, ओसी जाके मंगबे कि हमसी मांगे आया है। अब चला जाया, चला जाया, नहीं तब मूड़ सनकत है। बहिन भगवान कसम, पहिले तुहिन का ई जौन सजा धजा है, इतहा कोटी उतार के बहाय देब। सार नहीं के आया है दिमाग खराब करे, गाड़ी मांगे आया है। सारे के ये इतना तेल महंगा है, हम इनका गाड़ी लेके चली अपन गाड़ी तोड़वाई। उल्टा ना चुलबुलवा के माई हमका मारे। चल भाग यहाँ, भाग सारे यहाँ। ढोवे खोए तो आई जा, ढोवाई लिया। तो चला, हमहू चला चलब। तोहका दया नाय लागत है कि बनवारी पांड़े देखा केतना मुसीबत में है, पियरा ढोवत है, ई नहीं कि चली ढोवाई ली। आया है ससुर राम गाड़ी मांगे। ए भाई पांड़े, अब एक हो तो द्या और चाहे जिन द्या, लेकिन हमका एतना प्रवचन जिन सुनावा, ठीक है ना? एतना तो हमका हमरे मालकिन ना सुनौती, जेतना तू हमका सुनाई डावत हा। अब आ देत हो द्या, नहीं तो भट्ठे कोलियम जा, हम चला जा भाई अपने साइकिलिन से, ठीक है ना? जिन द्या भाई, हम तहा पियरा उयरा ना ढोवा पाउब भाई। हाँ, तो जौने रास्ता से आया हो, हुई से चलो जा, चला जा, नहीं तो जौने लात मारा पीछे, जाए के गिरबे सारे गड़ही में। बतावत है सार, फ्री में का दी हम गाड़ी, फ्री में हम अपने बाबू के ना दीत, तो तोहका दे सारे। जा भाग हियाँ, भाग सारे हियाँ। एकरे सारे के शरम ना लागत क्या है कि हुआं से हियाँ तक आवत भरे में हम 10 दांत पा दे ही, खड़ा खड़ा। एकरे सारे के शरम ना लागत क्या है? ये आया है हमसे गाड़ी मांगे। सारे पियरा ढोवावत के दाई, कहा तहा जात ही ससुरारी। भाग जाए सारे नहीं तो, समझे रहे भाई। अब बहा दे भी बोझा, बोझे के नीचे आ जाबे। ई सार पुताई ललो पता ना सार कहाँ मर गया है। ई सार प्रचारो ना देखान रहन। पता ना सार कहाँ चला गया है, कौने बिली में घुस गया है। देखात ना है। कहे रहन सार आ जावे के। देखाए ना पड़ा है अबे तक। अरे मोरे माई हो, अरे राम हो, भागत है बोझवा, भागत है, गिरे का? अरे मोरे माई हो, गिरा, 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 सार गिरा। अरे मोरे माई हो, गिर गे। अरे सुखवा, अरे पुत्ती ललवा, अरे केहू सुना सारे हो, अरे मोरे माई हो, अरे केहू अहा, अरे सुना यार, गिरा ही, उठावा भैया, अरे केहू अहा हो? अरे, अरे, सुखे बेटवा, आ गया, आ गया। हम जानत रहे, हम जानत रहे कि तू अपने बनवारी भैया का मुसीबत में ना देख सकता। आ गया, आवा सुखे बेटवा, उठावा, उठावा, हमका गिरा ही यार, दबान ही बोझे के नीचे। आवा, आवा, उठावा यार, सुखे बेटवा यार, कहाँ रहा? तुहिन का लखत रहे। आवा, आवा यार, सही करे, आ गया यार, सुखे। उठाओ, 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 सुखा, उठाओ। अरे बनवारी भैया यार, कैसे बात करे यार? देखत ना यहाँ, सज धज के, चश्मा, सदरी, सेंट वेंट मार के जात ही, सढ़ुआने सढ़ुआने जात ही। का यार भैया यार, गंदा कइ देते हमार सदरी। सारे तोहरे सदरी और सेंट में लागे आग, सारे अबहिन तुरंत बर जाए। तू सारे जात हा सढ़ुआने, हियाँ बनवारी मुसीबत में, बोझे के तरे दबान है, उठाए ना पावत हा, सदरी लखात हा सारे, मर जाब तो सारे तुहिन का पाप लागे। अरे का भवा हो बनवारी बेटवा, का भवा? कैसे गिर पड़ा है यार? ई बोझ ओझ लेके कहाँ जाता है बेटवा? का भवा हो बनवारी सुखे लाल, का भवा हो? अरे छेदी काका, छेदी काका आ गया। ई सुखवा, ये का सारे का हम एतना शुरू से खियाए पियाए, सारे के, ई सार हमार साथ छोड़ दिहिस। अरे कहत है हम जात ही सढ़ुआने, हमार बोझ ना उठावत है। सही करे आ गया छेदी काका। आवा यार, आवा भाई हमका उठावा। दबान ही कब्बे से, उठ ना पावत ही। ये करी सुखा की, रहा तू सारे, रहा तोहका हम पिलाउब अच्छा अच्छा, खाया तू सारे। आवा यार छेदी काका उठावा यार, उठावा भाई, नहीं तो मर जाब ही बोझे के तरे दबाने दबाने। ई सार सुनत है, सेंट मार के सदरी लहा के जात है सारी। अरे भाई उठावा, उठावा हमका, नहीं तो मर जाब हम। अरे भाई छेदी काका, उठावा भाई, नहीं तो अबहिन चुलबुलवा के माई देख ले, चार बात सुनाए। कहे सब हियाँ छाल जावत है, तो घरे का लगी है डंडा। उठावा भाई, चुलबुलवा के माई आवत होई। उठावा छेदी काका भाई। अरे बनवारी बेटवा, अरे कहत ही यार, हम खुदे ना खड़ा हो पावत ही, तोहका कैसे खड़ा करब भाई बेटवा? देखत हा डंडा लेके कुबरी लेके चलत ही, ए बुढ़ापा में हमसे कहाँ उठ पाई बोझ हो तू, बनवारी बेटवा यार का करी? सुखवा, उठाओ सारे, कि दी तोहका सारे दू तीन डंडा, उठाउते नहीं बनवारी बेटवा, देखा गिरा है यार, उठाउबे तहीं के मदद करबे की? तोरी बुढ़ऊ की, हमका बतावत हा अंग्रेजी, अंग्रेजी दारू पीब्या, मंगावत ही अंग्रेजी, बतावा पीब्या, मंगावत ही। अरे यार छेदी काका यार, हमरे सदरी गंदा करवउब्या, जा कहा सढ़ुआने, सुखैनिया लखत गया है, कहत हा यार उठाई, उठावे के मतलब आ चली फिर से नहाई धोई, नई सदरी लहाई तब जाई। अब ऐसे करा, रुका पुत्ती लाल का हम भेजत ही, अब पुत्ती लाल आके उठावत हा। ठीक है बनवारी भैया, चलत ही, चलत ही, कल मुलाकात होई चाहे के गुमटी पे। अरे छेदी काका जा यार, तू जा यार, का लखात हा, का लखात हा, खुदई ना खड़ा हो पावत हा, त हमका का खड़ा करब्या? जा, जा, तू जा, तई के मजा करा, याद रख्या कि बनवारी केहू रहे, ठीक है, मरे के बाद हमारे तेरही के पूड़ी खाए ल्या, ठीक है, जा, जा। बनवारी बेटवा, रुका, तुरंत, तुरंत के तुरंत हम पुत्ती ललवा के पकड़ के लावत है, ठीक है, पुत्ती ललवा के तुरंत बुलावत है, रुका रहा, कतहू जाया जिन, जाया जिन कतहू यार, तुरंत पुत्ती ललवा के बुला लेते हैं। अब तेरी बुढ़ऊ की, अगर हम सारे जाए पाई तो हियाँ रुका रही, कि तोहका सारे लखित, कि हमका उठइहैं तो हम जाब, सारे जाए पाई तो अबे तक हम ढोई होइत दसन बोझ, तोहन सारे मारे हमार समय बेकार कर देहे, गिर पड़ा ही सार कौनो सुनत ना है। बनवारी बेटवा जाया जिन, जाया जिन, हिदास्या जिन, तुरंत पुत्ती लाल का भेजत है, तुरंत के तुरंत पुत्तिया का भेजत है, ठीक है, जाया जिन, हिदास्या जिन। देखत हा, देखत हा भैया, कौनो सारे काम ना आवत हा। जब सारेन का दारू पिए क हो तो बनवारी के लगे आवत हैं। अरे हाँ, तोहका अब की हम सारे पियाउब, पियाउब तोहका अंग्रेजी, अंग्रेजी पियाउब तोरी बुढ़ऊ और तोरी सुखा की। एन्हन सारे एतने मतलबी अहा, हमका सारे सब भुला गए, सब सार भुला गए, जेतना खियाए पियाए रहे, सुखवा सार ना सुनत है, ये करी सुखा की, रहा, रहा तोरी सुखा की। अरे आइ गवा, आइ गवा हमार जिगरी यार, पक्का मित्र, खास मित्र आइ गवा, पुत्ती बेटवा, पुत्ती भैया आवा यार, आवा यार, कब से तुहिन का लखत ही, सब सारे धोखा दे देहेन हमका, आवा, आवा यार, ये तई के बोझवा उठावा यार, खड़ा होई हम, बैठ जा ही, बैठ जा ही, खड़ा ना हो पावत ही, आवा, आवा यार, सुखी भैया यार, पुत्ती, पुत्ती आवा, खड़ा हुआ यार, खड़ा करा यार हमका। अरे बनवारी काका, हमका छेदी काका बताए कि बनवारी बेटवा गिर पड़ा है, चला उन्हीं का उठावे का है। हम कहे चला, चला, तुरंत चला की। हम, भैया रुका, रुका, छेदी काका का आवे दे तो बोझवा पकड़ के बहाए देत ही की। अरे बनवारी बेटवा तू चिंता जिन करा, हम कहे ना पुताई के लिया के आवत ही, या आ जा, आ जा, हम देखा कैसे इतहा बोझ उठा के झनझना के बहा देत ही। अरे जल्दी आवा, जल्दी आवा, गरू है, गरू है, जल्दी आवा, उठावा भाई पुताई, हे हमरे पुताई, अरे जल्दी आवा, जल्दी आवा, एका उठावा यार, बहुत गरुआ है। आ छेदी काका, जल्दी आवा, जल्दी आवा। अब देखा बहाया जिन, आराम से रख्या, पियरा है, पियरा, झर जाए, चुलबुलवा का माई और मारे। आवा, जल्दी आवा, जल्दी आवा, नहीं तो टूट जाए गडई उडई, तो बिना गडई क होइ जाब। जल्दी आवा, जल्दी आवा। बनवारी भैया, ए काका, दम लगावा, दम लगावा, जल्दी से दम लगावा, खड़ा हो जा, बनवारी भैया। अरे बनवारी बेटवा, जोर लगा के, हई सा, जोर लगा के। अरे हमका उठावे क है, गिरावे के ना है। अरे गिरावा जिन और, हमका उठावा बोझ, उठावा बोझ। हम ट्रैक्टर ना ठेलत हा, उठावा, उठावा। हम दम लगा के उठावा, खाए ना है का? अरे दम लगावा, तो सोचा कैसे हम लेके हुआँ तक आए ही। उठावा, उठावा। अरे बेटवा, बेटवा, खड़ा हुआ, खड़ा हुआ, जल्दी दम लगा के खड़ा हुआ, जल्दी से खड़ा हुआ, उठा है, उठा है, जल्दी, जल्दी खड़ा हुआ, खड़ा हुआ। अरे बस, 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 पुत्तीलाल, बस, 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 खड़ा होइ गे, खड़ा होइ गे। पुत्तीलाल, कहत ही यार, तई के खेतवा मा है 49 बोझ, इहे ढोवाई लेता भाई, ढोवाई लेता तो तोहका आज हम पक्का है गांजा, चिलम, दारू, सब पियाई। ढोवाई ले भाई, बहुत है भाई, नहीं तो हम ढोवा ढोवा जाब बुढ़ाए। अरे बनवारी काका, अरे यार बड़ा व्यस्तता चलती है यार, जाए का है तनी के मौसी खिया, मौसी खिया जाए का है, बेटवा के तिलक है यार, हुआँ जाए का है, नहीं तो पक्का ढोवाई ली यार। देखा कहा उठावे के, उठावे चलाई, हम जात ही कि जाए जल्दी नहीं तो अबहिन मामला खराब हो जाई। जात ही काका, राम राम, राम राम। चला सार उठाए तो दिहिस पुत्ती ललवा, सुखवा खाना है तो नहीं सार भाग गवा। ये करी सुखा के, पक्का है, पक्का है सारे के मारब एकरी सुखा के, सारे के टांग ओंग टूट गे। ऐ सार सुनिस नहीं, एका कहे सारे के उठावे के, ये के सारे के सदरी खराब होत रही। ये का तो अब हम खराब कइ देब जैसे खुल्ला साँड़। सारे के चलत ही बहाउब एका घरे, सारे के पसीना निकल के बहुत, खाब गुड़ पानी, तो देखा चाही बा, देखा चाही बा, ढोए पाउब, ढोए पाउब, नहीं तो बोला के केहू के दइ देब सारे के। हाँ, सारे के आधिया दइ देब कि लइ जा, ना पीट के लाइ के हमका दइ दे आधा। जाए सारे के, हमसे भाई खेती किसानी ना हो पाए। हम भाई, हम कहाँ सुकुवार आदमी, हमसे ना हो पाए। हम ना करब भाई खेती किसानी, जाए सारे के। अरे मोरे माई हो, अबे हियाई पहुँचा है, अबे 49 बोझ पड़ा है, एक बोझ ढोन तोका 2 घंटा लागा है। हम लखत ही कहाँ चला गए, कतहूँ भाग तो ना गए। आया देखा, अबे हियाई ये पहुँचा है। अरे मोरे माई हो, कैसे ढोवा जाए? जल्दी जल्दी चला ढोवा, नहीं तो संझा हो जाए, खानो न बन पाए, बिना खाए सोए पड़े। जल्दी जल्दी ले चला। भट्ठे में गत है पियरा, भट्ठे में गऊ तू, ठीक है कि नहीं? रास्ता सट गया, नहीं तो बहाए देब, इहो एको बोझ न जा पाए। हमारे यहाँ दिमाग खराब करके रख दीन यहाँ। ई हमसे खेती किसानी न हो पाए। यतनी मोट के है, ई नहीं के झपा झप ढोए के बहा दी, हमका परेशान करे है। यतना दुबला पतला आदमी, कतहूँ टूट टाट गए तो फिर बेकार हो जा। यही बिना कहत ही अब तू ढोवा, हम ना ढोए पाउब। अरे जल्दी जल्दी लेके आवा, हमसे न ढोवाए, सब का कहिए, जल्दी जल्दी लेके आवा, हम चलते हैं घरे। हाँ, हाँ, चला, चला, देखा कैसे ढोवा जात है। अब भट्ठे में जाए, लगा दे माचिस, सब सारे के बर जाए। हम ना खाब तेल ओल, तेल फुलेल हम ना खाब, हम ना ढोबी पियरी पियरा, भट्ठे में जाए, सब सारे उठा ले जाए, चोरा ले जाए, हमसे ना पड़ी है। भाग सारे, हम ना करब ई सब कुछ।